काका जयराम। भैया। का होता वहाँ? वही लड़कवा के तबीयत खराब है भैया। तो इलाज उलाज नाहीं कराए का कभी? आराम में नहीं होता है भैया, बहुत दिखाई। एक काम करा, ला एक बताओ, इलाजवा कहाँ करावत है गदेलवा? अरे भैया, 4 बजे ही डॉक्टर आवत है ना अपने गाँव से। मतलब घरे न करावत? कौनो आराम में नहीं होता है। कहता हूँ, लइया अस्पताल में दिखाओ बढ़िया, और चाहत हो बताए दे। जयराम हो काका। भैया जयराम। का बा काका? वही लड़कवा के तबीयत खराब बा भैया, आए 1000 रुपया। जा ता भला करे राजू, बताओ चाहिए ला 2000 रुपया, आ जाके बढ़िया डॉक्टर के इलाज करावा, समझे कि ना? पैसा के चिंता जिन करे कोनो। ठीक है भैया। हाँ, बढ़िया से खावा का। 2000 में का होए काका? ले तू 10,000 पकड़ा, 2000 में का होए? ए काका, ले पकड़ा 20,000 रुपया और जाके बढ़िया से प्रयागराज में दिखावा, ठीक है ना? ये झोला छाप के चक्कर में जिन पड़ा। ठीक है भैया। 10,000 एका धइला, 90,000 चेक काट देते ही। और इलाहाबाद में ले जाके बढ़िया दिखाया। अच्छा भैया। हाँ, चेक काट देते हैं 90,000 पे। ठीक है भैया, बहुत मेहरबानी है तोहार सब कुछ। ले। भाई साहब, कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब, कुछ भी। धन्यवाद भैया। अरे ठीक है काका, ठीक है। धन्यवाद। जब तक ही तब तक टेंशन जिन ले। कोनो दिक्कत ना है। अरे तोका टेंशन ले जरूरत ना है ना, पकड़ा रास्ता खर्चा करावा। तोका और देते ही रुका। तो यार राजू काका, कोनो दिक्कत परेशानी थोड़ो है। ले काका। ठीक है भाई। ले पकड़ा चेक, ले जा, 2 लाख के चेक I. और प्रयागराज जाके दिखावा बढ़िया डॉक्टर का। अच्छा भाई। चिंता कोनो बात जिन करा। धन्यवाद। हम जब तक आई। प्रयागराज छोड़ा, लइया लखनऊ दिखावा, हम 4 लाख के चेक काटत ही। अच्छा भैया, धन्यवाद भाई। ले। अच्छा। 4 लाख के चेक आए, लइया लखनऊ में दिखाया। भैया। चिंता जिन करा यार काका। ला, 5 लाख रुपया, जहाँ मर्जी हुआँ देखावा, पैसा कमी पड़े तो और बताया और मिले। अच्छा भाई। ठीक है ना? काका हो, टेंशन ले के जरूरत ना है ना, जितना लागे उतना लगाओ, क्यों कमजोर ना है। ठीक है। A few moments later. भाभी प्रधान जिंदाबाद, जिंदाबाद। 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 चूतिया बनाया तुमको।